मामा, भांजे, मामा, भांजे। अरे मामा। हाँ, उठेला बदरा राम, उठेला बदरा, हमरे ससुररिया की ओरिया से उठेला बदरा हमरे। कहाँ गो हमार बेटौना? इतना सारे कोई गिरा है, कहाँ बा? देखातो ना बा। चली देखी तो बताई। इनका ससुर के देखा, पूरे बगिया कोइया इनके भरोसे छोड़े रहे और इन गाँड़ बाय सोवत हा। तीन जूनी पेला था, चाप के सोवत हा। रुका, हम बतावत है तोका। ए पलटुआ, पलटुआ, रुका, ससुर ऐसे न सुनबे, लाते भूत बातें ना मनते। रुका, बतावत है। अरे बाबू, भूकंप आए रहन का? हाँ, हाँ, भूकंप आए रहन। लेकिन बाबू, पिछवा बहुत पिरात है। पिराए है ये बेटवा, लात मार के तोका उठाए। तोरे भरोसे पूरा बगिया कोइया रखवा के रहे, तू सोवत है? नाही बाबू, सोवत ना रहे। पता है, ऐसे एक अखिया खोल के सोवत रहे, जना केहू जान ना पावा है। नहीं कोई वो बिल लेथिन। अब इसमें सोवत है, केहू जान ना पाए, अब पकड़ ले तो बहुत चाप आवे। ज्यादा पलटू बेटवा, हिंदी व्याकरण हमका जे सिखावा। नहीं, अब की एक लात मार, भूकंप आ रहा ना, अब की मारा ना, तो ज्वालामुखी फूटे। उठ के चला बगिया में रखावा बैठ के। हाँ, ठीक है बाबू, चलता है। गाय गोरू खा लेंगे तो। हाँ बाबू, देखत ही, केहू देखात तो ना आया है। उठ, तू कहाँ ते चल के बगिया में रखाओ, तो यहाँ सोवे चली। मैं मार जो लाल हो गई। जात ही बाबू। पहले यहाँ जात ही, हम जाते घरे और पूरा कोइया रखाया, गोरू ओरू ना खा पाओ, और माओ तोरे फोन आया, चले जा लिया आओ। ठीक है बाबू। अब की भगवान की दुआ से बहुत कोइया फरिया हमारे पेड़े में, बगिया में पूरे। अब की सबसे ज्यादा पूरे गांव में हमारे कोइया बिचाए। अब पहले तो टेम्पो भर भर जाता है, लेकिन अब पूरा ट्रकिए भर भर जाए। इतना पैसे मिले ना, करोड़ों रुपये कम से कम मिलबे करे। का बताई बाबू से हम अपने एकदम उबियाइ गया ही। भर सबेर गाड़ी चार लात मार के उठाए दी है। अब कहिया जा सबेरे कोइया बिन लाओ, खेत रखाओ, पेड़ रखाओ। हमारे पास चलाए तो 2 बीघा खेत में गांजा बोवाई दी। और वह बेच के खूब पैसा आवे, गचागच करोड़ों रुपया। इनसे तो हम एकदम उबियाइ गया ही। अब का हाल है? और बाबा राम राम, बैठा। राम राम। का हाल है? ठीक है। और बाबा कैसे यहाँ चला आया? बस तोहन से मिला है बच्चा। अच्छा, अच्छा पंडित जी, देखा हमरे नसीब में का लिखा है। सुख हियाँ बैठा, शनिचर हियाँ, मंगल हियाँ। तहार नसीब पूरी खराबी है बच्चा। नसीबिया तू बतावा ता, हमार हियाँ पूरी जिंदगी खराब होइ गई है। अच्छा बाबा। हाँ? हमरे हाथों में देखा का बिया लिखा है। अच्छा, सुख हियाँ बैठा है, शनिचर हियाँ बैठा है। तोहरे बच्चा, तोहरे एक शादी लिखी है तोहरे भाग में। भाई बाबा, हम तो सोचे तीन चार बियाह करी। का करबा तीन चार बियाह करके, एक ही लिखा है, एक ही करा। अच्छा देखा लड़कियों का कैसे लिखा है। लड़कवा ई रेखा हियाँ बा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9। बस करा, बस करा, हमके कौनो फैक्ट्री खोले के है का? का करब इतना गदेला हम? अउ बाबा, कैसे कैसे दिखाई पड़े आज? बा बच्चा, कोइया ले आ रहे हैं। अच्छा, बनिया किया ना जा पाया है? हुआँ जाए तो कुछली मिले हमका, कोइया चाहे गोज्झा वाली सब्जी बनावे। हाँ। हमरे बाबू की तरह तुहूँ कंजूस है यहाँ, एकदम ऐसे ओनहु है, एकदम पकाए देथिन हमका। वो बिवाए देथिन। का पंचायत थाने है? कुछो नहीं बाबू, ऐसे आ रहे हैं, कोइया मांगे। पैसे जो लेके आए हैं? पैसा वैसा लाया बाबा? पैसा तो ना लाए बच्चा, दान में दे दे बाबा ही। ए पंडित, चला जा, कुछ ना मिले दान में यहाँ। दे दे यार बच्चा। बहुत महंगाई चलता है। आशीर्वाद दे बच्चा। नहीं, आशीर्वाद ना चाहिए महाराज, जा तू, जा। ना देबे? नहीं। जा बच्चा, जा, तोहार कोइया नाश होइ जाए। ए जा महाराज, नाश ना हो, ट्रक भर के बेचा अब की। अरे बाबू, बहुत कंजूस है, दे दे, होता तो सब्जी बन जाए। ए पलटुआ, जा, तोर माऊ फोन आ रहा है, जा लिए का। अच्छा, अच्छा बाबू। हाँ। गड़िया चाबिया दे देते हैं। उतर पहले उतर, खटिया टूट गए सारे, उतर। अच्छा, गड़िया चाबिया दे दे। देख, गाड़ी ले जाबे, तेल डलावे परे, पैसा लागे ओमा। साइकिल ले ले, चला जा। हाँ, एकदम कंजूस है बाबू, कसम से। अच्छा, लावा दे, साइकिल के चाबिया दे। चाबी लागा, साइकिल लेके चला जा, लिए चला मामा। अच्छा, जब हम तोसे पूछी थी साइकिलिया दे दे, तो कहा थे पंचर ये है। तो का करें, तोका दे दे, चला घुमावा। अच्छा, जा तो। अबे तक हमार बहनवा ना आए, तनी देर हमका आए होई गे बैठे बैठे, पता नहीं कहाँ रहि गे सार, का जनी का करे लाग। मामा, भांजे, मामा, भांजे, मामा, भांजे। का भा मामा, उठ जा, उठ जा, उठ जा। अरे हियाँ तोड़ दे, हाँ। अरे मामा, का करी, बहुत मयार रहे हैं। हो का मामा, हाल है? मयार रहा तो करिहइयाँ तोड़ देबे। मामी का हाल है, मामी का? ठीक, यहाँ मामी तोहरे। कहाँ पिरान? अरे, यहीं पिछवरवा बहुत तेज लाग। जा, जा, जब लाग हाथ पिरावे करे। और कैसे आया? अरे बच्चा, ट्रेन से आए, तोका लखत लखत इतनी देर ना आया, तो हम पैदल चला आए, हम कहे चली रस्तों में मिलिन जइहैं। अच्छा, कुछ लाए हो यहाँ, यहाँ खाए पिए का? हाँ भांजे, तोहार बचपन में हम जानत रहे, तोहार फेवरेट चीज चोरैया उहे लाए यही। चला दे फिर खाई जा। आवा। आवा बैठा। निखारा, निखारा। आवा बैठा। निखारा तय भाई ने। क्या देखा? हाँ, मामा। हमहू तो भांजे दइ दे। नहीं ना दे मामा। अरे दइ दे भांजे। अरे नहीं। अरे दइ दे। अरे दइ दे यार भांजे। ससुर पूरा खतम कर दे, का दे हमका? 5 रुपया लाए रहा चुरैया, तो का हो? मामा जानता है? हाँ। पहले फेवरेट चुरैया रही, अब हमार फेवरेट लमका हो गया है। ये लमका का बा बे? अरे वह जो इतना बड़ा नल्लवा मिला था। हाँ, तो नल्लवा ये तो बोला, तो लमका का था? वह नल्लवा मामा, हमार मतलब ये रहा। जानता है मामा काहे लेट होइ गए? हाँ। जो हमार अपचिया है, हाँ। आवत आवत पंचर होइ गए रही है, और मैं सुलेशन ज्यादा लगा देत रहन, उही में 1 घंटा लग गई है। अबे देखे साइकिली से आवत है, कहा था अपाची से आवत है। अरे मामा, उ बताई, ओकर नाम अपाची है। हमरे बाबू जनते यहाँ इतना कंजूस आदमी यहाँ, अब असली वाली अपाची निखारे ना देते, अब अपन शौक पूरा करे खातिर ओकर नाम अपाची धई दे यही। अच्छा, आवा चली फिर लाए का, एका मुड़वा घैला भाई ने हम अरे ना, ना, अरे ला, अरे।